अरे राम हो, इतना गर्मी हो त का बताई, पंखा उंखा चलावा भौजी। अरे ठीक है, खुश रह, खुश रह जा। अरे तो बैगिया छोड़ ले जा, बुआ आई गई, बुआ आई गई। आग ले आई है, ले। रसगुल्ला ले आई है, धई दू बढ़िया से, जा दई दे मम्मी के। कहाँ गई भौजी, नहीं देखात हैं। आई गए का? हाँ, अकेले आई गए। आओ हो, मेहमान नहीं आए? नाही हो, नाही आए हैं। तो रोज पहुँची रहा तू झोला ले अकेले। एक तो घामे घामे आए पानी पूछे चाहे तो तू रोज पहुँची रहबू। जा पानी वानी लियावा। बिट्टी पानी लिया दे। ठंडा है, ले बिट्टी पानी दे। अरे गिलास उलास तोहरे नाही है? ऐसे पिए। पिए। आई है रोज उठ के तोहरे इतना इज्जत करे। पहुँची रहबू, गिलास का करबू? नैहरे मा आई है तो कौन गिलास लोटा हेरे जरूरत बा? जैसे चाहा वैसे पी ले। मिठाई लिया रहे, वही देहे हो तू तब। अरे, आज लड़कन कुल लोड परन जैसे लिया, कुल खाएंगे इनकी। अरे, कुल चुक गए बहिनी। तब का, कुल फोड़ फाड़ के रखा दे यहाँ नीच के। पनिया बड़ा तोरे नला क ठंडा बा। हाँ, ठंडा ना, नला क फ्रिज ले हैं। फ्रिज ली है? आई तनी देखी। दूध दही खराब होत रहा। आई देखिए, अरे कितना मस्त ठंडा उंडा लिया है का? अरे बहनी, ठंडवा का करबू लेके? आवते में ला तो ठंडवा हेरे लागू, फ्रिज के खोले लागू हमार। रखा हुआ। अरे, अच्छी देर में तो ठीके होई। मार गर्मा बंद करो का। इहे लिहू है का? लिहे हम तब। हला अंडवे बनाओ तू, आमलेट उठ। अरे, रख तू बहनी, तू तो आवे, आई गया, उचित माछर है, इसका नीचे से पहुंच गया। तू देखते रहा तू हमार घर दुआर नीचे ऊपर का हमें का नहीं। बंद कराओ। ए, दूध बलाई जो चाहिए बनवा। हाँ, तो बने वहाँ आराम से चाहिए तो बनवे करब भाई, दबे नरम ना कड़क हो। जना कबो कुछ पाए नहीं है, इतना बड़वारे घरे कह दिए है, तब वो तो हर पेट में यहाँ एक बात बताई। बोला। अब तो नैहरे में आई गई है, झूठे पल्लू लेत हई। यहाँ एक बात बताई। कहत हई ना, फ्रिजिये दे दे तू, कहे ना हम आई। गर्मी होत बहुत, मैं जाबे त लई अउबे। अरे बहनी, अब हुआँ भी न ले, तोहाँ भी न दे दे, जवन ले देख ले तू, तवन मांगे लागत तू लपस से। तोहरे घर फ्रिज उरिज नान का? इतना बड़वारे घरे कह दे है, तबो तोहरे आग लग रहा था, में से झर रहा था। बड़वारे घरे करे हऊ, लेकिन उन्ने सारे काटता ही नान फ्रिज। 70,000 नहीं से देबू तो खरीद ना सकतू। चुक जात है कुल पगार जवन चीज देख ले, भर ले, तुरंत मांगब शुरू। ई भी ना देखावत रहे। बकाए होइत मेटका के पानी हवे, तब वो ठंडा पानी दे दे है, त लपस से गई देखे लगे, हम का रखे हैं, आज ना काल देखिन लेइत, का तुरंत ही चली जाइत का? अति मांगे के कौनो शर्म ना लगता है? लपस से देखू, लपस से मांगे लागू, मतलब जवन चीज ले हम तोहे दे देई, तोहे दे देब तो हम सबे पूरा कंगाल हो जाई। दे दे, नाम होए नैहरे में एक भाई भौजाई नाम होए, बियाहे में जवन देवान देवाई गेवा, अब न देवाए। अबे हम फ्रिज लेवे वाले ले रहे, अबे वॉशिंग मशीन लेवे। हमरे खातिर ने कपड़ा ना ले लू? कपड़ा, कहाँ कपड़ा लिया है? सही तो कहा पैसा है ये ना। तो पैसा दे दे। पैसा दे दे तब खरीद ले, एक बीता तो ना ले। चला जाके 20 रुपये बिदाई दे दे। 20 रुपये में का मिले रे? कपड़ा मिले कुछ ना मिले। अब तौने हमसे फ्रिज मांगत है, इनका हम फ्रिज दे दे, 20,000 के ले हैं। अब इनका एक बीता कपड़ा ना लेके आइन, वो खर्रा वाला लड्डू लिया के बहकाए देहन लड़कियन के। ये तोहरे लाज ना जा, अगली नहीं आओ तो कपड़ा लेके आओ। ई नहीं, 1 किलो छेना ले आई, खाली वो लिया लड्डू बहकाए देहन। अरे लाइट बिल बचावत हूँ, पंखवा चलाऊ तू कहाँ ना? जौने जल्दी उबियाई जा, चली जाए यहाँ से। जा, अच्छा भौजी, चाय बनवा। जा तुम बनाई ना चाय। इतनी मोट के हऊ, रच के हीला कर, रच के उठा, चाय बना के महू पियावा आई हऊ। रच के हिलबू तो रची मोटाई, दुबराई जाबू, भैंस भई हऊ। वहाँ ना हिलतू तो कम से कम यहाँ तो हीला कर रच के। अरे तू तो बोली ना आवत हऊ, आज ही आवत ही तोहे स्वागत करे चाहे तो ये झगड़ा करत हऊ, मना करत बैग उठाई जाई चली मेहमान आई हऊ घरे, बिटिया बहिन हऊ, तोहे चाय पियावे चाहे बड़ भौजाई है तो। ससुरे से आए है, उबियाई के दौड़त दौड़त कि चली नैहरे में ऐश करबै, यहाँ तो तुरंतै झगड़ा करे लागू। तो झगड़ा ना आए करते, कहत है, बिटिया बहिन हऊ, चाय बने के पियावे, चाहे भौजाई के पानी दाना दे, चाहे तोहई मंगावत हऊ, छोट हऊ। जाता ही अच्छा, जितना दूध हो कुलिक बनाई ना आई ना। काहे कुलिक बनाई ना, वो बात तोहार भैया ही तो का बने देबे। पानी ना चाय बनवा, इतना दूध ना दे, आधा धई दे उन्हें चाय, चाय संझा की। अच्छा, चाहिए जाए, जा तू ने गिलास उहे ठंडवा करिए वाला ही है। हाँ, ठंडवा लिया है, अब मेहमान आवे वाला है, उनका भी ना, तोहे भी ना, ना है। के आए, तोहार भाई यहीं क्या? हाँ, कि वो अमैया बा। अमैया बा। एक गिलास दे दे तू ना, पानी ना दी हूँ। अरे तो जा ले ले उठ के, रच के हीला करा कहत हई, जो मोटान जात हो भाई से तो थोड़ा कम हो जाबू। ठंडवा ले ली? हाँ, ले ले। चलो तब ले लेते हैं। रच के चाय बना लिया ला। चला जना कहीं तब ठंडा, अरे मोरे माई रे, त ये ठंडा वाला गिलास है। जा, बस गिलास में नाई पी। अरे तो बहिनी, एक गिलसिया में नाई पी सकत रहू। हाँ, हबर हबर करबू, तोड़ देबू। तो इन्हन सादी गिलसिया ना रहे, पियात ना रहे इन्हन में। अरे, मन नगद लागे ना। नगद लागे, बड़ी फैशनी है। इतनी फैशनी होगी, अपने घरे देखावा करन, यहाँ जौन रहा करे, वहीं पी लेवा करन। इन्हन गिलास ना लेवा, इतना पर्वत गिलास पड़े ना, ये दूसरे वाला गिलास वहीं ले ले। डब्बा में से खोल लेना, पी ले ले हो तो। अब का लेता हूँ? नहीं रे, नहीं, देखा फाटे बदला में भाई, ठंडा पानी है नहीं भाई, बिसलरी मंगवाई। और वहाँ पता ना का करत ही ना, भात नहीं, उनका पेटे नहीं भरते। जाए बहन, तू इतना सुनावा था। लब बक्सा में से खोल ली गिलास। भला तो आधा ही देते हैं, जा। एकदम छुछमछरे है वो। तू इतना उबियाई गई हो हमसे एक दिन में, जाए दे हमार ससुर ही ठीक बा, हम चली जाते हैं, मैं बैगिए कहाँ तो जा तू, जा तू कहे ना। हला लड़कियन के ना विदाई दे दे। तो लड़कियन विदाई न देबू तो का लड़किया है तोहरे लगे मांगे जाता हमका। आए कहत रही, आई रही तोहरी के नहीं है क्या ला? तो तोहई दे दे। 20 रुपये दे दो। ए बिट्टी आओ ले ले जो। ले रे विदाई ले ले तो हमसे। दे दे ला। ये कह दे दे, ले ले रहा। अब जाते ही जा। ए रहा, का उबियाई तू इतना उबियाई ना है, का रहा? ए रहा, ठंडा पियत रहे। ध्यान जाओ। जाए दे हमार ससुर वही ठीक बहिनी, बस जाता ही तो खाना ना देबू नहीं तो मैं। जाए तो भले चले गए, जीव भी वाय रही। इतना न बोल के सुनाई तो जाबो न करते। अच्छा भवा चले गए, इनका फ्रिजिया दे दे, कूलरवा दे दे, मारत हईन। 1 घंटा में सत्यानाश कर देन, गिलासो निकाल लेहिन ठंडा पिए बिना। लग से फोर कूच के चली जाती न। जाए जाए आवत ही नलचिए रहत ही, ऐसन टेढ़ न बोली तो जाबे न करे। 8 दिन अब वहीं बैठते, गए घर साफ भवा, जाए दे।